आइए। आइए दुपहरिया में का करी? हाँ, आज बहुत घाम है, अब जौन है, बहुत गर्मी है। गर्मी तो हइये है। हाँ, ई दुपहरिया हमहू चली आवत ही। कतौ गए रहे, कोनो काम से का? कहूँ गए हुए ना रहे, आए ही, बहुत जरूरी काम बा। बहुत जरूरी। जरूरी से जरूरी बा। हाँ। ये कौन जरूरी है, समझ? जरूरी है कि काठी लड़की उड़की बताओ, अपने बेटवा के बियाह करी। हाँ, लड़की, अहै तौ एक लड़की। अहै लड़की? अरे बताओ तू बहिनी। अहै, लेकिन बहुत देले, हर एक चीज करे। हाँ। लेकिन थोड़ा वह अँखिया कैसे, मतलब ऐसी है? तब तो जान ला बियाह पक्का बा। मान लेता है, बताओ ना। माना चाहे जीवन, हमका दहेज से मतलब है। हाँ, अगर दहेज। उ ना लड़किया ऐसे चले ना, हाँ। तब वो हम कइ ली। बहुत है, लेकिन इतना देना तोहार घर भर जाए। चाहे ऐसे रहे तब वो कइ ली। हाँ। हाँ, अब गोर ओर भी है, हर एक चीज है, हाँ। पढ़े हुए है, सब कुछ है, लेकिन भाई है, मतलब जैसे लखत रहे तो ओकर जना आसमान में लखत ही है। तब तो जान ला ठीक है। समधी बस हम तब तो ठीक है। हाँ। हाँ, तब तो ठीक है। समधीवा जवान है, लेकिन यही बरे तो हमहू, यही बरे तो अपनो कहत ही। थोड़ा थोड़ा है, मतलब ज्यादा नहीं यही बरे कहत ही, और न होए का कहत कि बतिये बतिये चलाए देती। बतिये चलाए दी। हाँ। अब बतिया, हाँ, सोचत रहे, हमहू चला दी, उनहू गरजुआनी है, कब्बे बियाह बियाह करे। हाँ। हाँ, कह दे कि हम कहे अब केहू न बताए जाई, तोहरे नियत तोहिन बतौबू। हाँ, का कहत कि हम कहे बतिया उतिया सही है, बतिया उतिया कह करवाई दी क्या? हाँ, ई बरे तो कही बरे तो आई। फोनवा लेहे आ, हम तो फोनवा ना लेहे यही। अरे हम बतिया उतिया तो से चली जात ही, तो फोन पे हमका बताई दे। अच्छा। ठीक है, दुल्हनिया कहाँ गए था? पानी नहीं तई नहीं लाओ सर, देखबो ना का हम आए हम हैं। नाही रे जानत ना ना कि आई हम उसे। एक पानी वानी ला दुल्हनिया। और ना, सब कुछ सब ठीक है, जानू, ओनहु गरजुआनी है, बियाह बियाह करत है, कई ओइला सही रहे। अच्छा, हाँ। तनी के हमहू जाई तनी मेकअप वेकअप कराए आई। तब मेकअप वेकअप कराए आई। अरे मौसी, बड़ा जमाए उमाए यहाँ। का करी बे, ब्यूटी पार्लर से नहीं जात ही अब। गिरबू बिजली? अपने तोरे दादा पे। अरे तो बूढ़ो ठेला मिला है। तो का करी? ले, जाई तनी के हमहू मेकअप वेकअप ब्यूटी पार्लर में चली जाई ना। हाँ, जा, चली जा, तू तनी बरौनिया रौनिया बनाओ ना ली। हाँ, तई तू ही तो देखो करिए, तू ही तो। समधिया ना देखेगा हमका। भैया, का कहत हैं, तो वो जो लड़किया के देखे, यही ओनहु गरजुआनी है ना, कब्बे से। और मतलब चितवत यहाँ जैसे आसमान में चितवत यहाँ। आ दहेजे बियाहवा करिया, कहीं लड़कवा नीक रहे, शाम कुल रहे, हम दहेज बहुत देबै। ते कहत यहाँ हम करबै, हमका कराए के छुट्टी मिले। और का कराए? हाँ। तो चला ठीक है, फिर बस हम जाते हैं। ठीक है, जा। चला, वो अंदर चलबू कि नहीं? चली, हमहू चलते हैं। हाँ, चला, चली, तई आराम आराम कर ले, वही जाए का ब्यूटी पार्लर में हम। चला, ठीक है। तई जाए मुँह साफ कराए आई। हाँ, जा। एक तो इहो अम्मा का निकल के बालो ओलो पीटे के, तो घामो लागत है, ई बालो पीटे के है बस। हट तो गइया, काज निका एका सब करत यह। का बुआ? छोड़ा, एक जने खोका लगा है, एक जने हियाँ लगा है। का करी मौसी का, हाँ। तोरे जान में कोनो ब्यूटी पार्लर होए तो बताओ। जान में का हुआ मौसी, होए तो भैया, अब जब बाजार उजार निकलबू, मिली है जरूरे ब्यूटी पार्लर। अरे, जरन ताई के अच्छा सजाओ जाए दे हमका, और पैसो कम ले। तू सजबू? अरे भैया, हम ना सब हम हमका सजे दुल्हन खाती, तू का करे सजबू? हमका सब देखिए ना का जमाइए, तो जानती है सदिया तय होइन गए है। हाँ, सही बात है। अबे देखी बातचीत ना चली, इनका ब्यूटी पार्लर पहले हम बुक कइले कइके। अरे का कहत या भैया, कहत है, ई बरे चला तोरे जान में है, बताई दे का चिल्लात क्या है? चिल्लात ना, यही जोन तू बहिने से पहले तू ही सजी जा। तो का करी ना सजी, ऐसे रही। हम तो देखत ही गेहूं वहूं काट के कैसे होई गई। ई बेर कहत ही चली तनी के आईब्रो उब्रो तई सेट उट करा ली। चलो ठीक है, बात उत करबे, 10,000 ले। ओए भैया, 10,000 ले? आई जब सजबू तो 10,000 नहीं, तोका तो 2-4 इंच इकट्ठे मेकअप तोहरे ऊपर करे के होए, तब तो तू नीक लगबू। आ तई बरो कटावे का अच्छे से। हाँ। बहुत बड़ा बरवा अरवा है, बड़ी बार कटवासी भाई यहाँ की तो बरवा में बड़ा हो चाहे जीरो हो, लेकिन बरवा खूब नीक के कटा ली ना। अच्छा, चला ठीक है, फिर जा, हम बतिया होता, हम फिर पीट उठ लियो, ओकर बाद फिर बात उत करबे। जाई? हाँ, जा। ठीक।